हाँ। गुचुलबू, बोला। ए, गुचुलिहे हमसे, गुचुलिहे। हमसे बतिया, गुचुलिहे। भगवान कसम खाए कहत हई, न तू गुचुलबा, न हम गुचुलब, केउ न गुचुले। चाप दे पूरा खेती, जौन सुलुग जाए, राख हो जाए, फूंक दे पूरा गेहुँआ, एक अन्न न बचे देब घरे, हम पूरा फूंक देब खेतवा। हाँ, हाँ, जो, जो। फूंक देब आज हम पूरा खेतवा। हे बाबू, हे बाबू। फूंका, पूरा खेत फूंक देब हम। पूरा खेत फूंकब हम, पूरा खेत। देखत रहा, जितना तोहरे सब गांड़ी में चर्बी बा ने, जवन तोहरे गांड़ी में चर्बी बा, रहा दा ना, जाए दे। जवन तोहरे सब गांड़ी में चर्बी बा ना, पूरा चर्बी देखा हम कैसे छोड़ाई थे। ए! खाए बदे मारी नाहीं सबके, खाए बदे। खाए बदे सबके मारी नाहीं। छोड़ दे भाई, आग लगा दे। छोड़ दे। अरे बप्पा रे बप्पा, सरवा इहे हउ देखा, दुइ दिन घाम काब है, गेहूं सारे एकदम खराई गए। अगर दुइये दिन अगर न कटाई ने, तो भगवान जाने एक्कौ दाना मिले न, कुल एक खेते में रह जाए। बारे समय, पहिले धीरे धीरे, धीरे धीरे आराम से झुराए, आराम से आदमी काटे। अब तो देखत देखत हरियन हन, अब घप देने झुराई हन। ए, काटा भइया, काटा भइया, काटा। अब यार भगवाना उहिम चापे रहत हन, न कटे चाप के बरस देही। बारे समय। बापा गलाई लयन कर पतोहिया, जेके देखे कहेला कि छूला हमर देहिया। बापा गलाई लयन कर पतोहिया, जेके देखे कहेला कि छूला हमर देहिया। जब देखा एक त चलेला उतानी, जब देखा एक त चलेला उतानी। बुढ़ऊ मांगे पानी त देखावे जवानी, बुढ़ऊ मांगे पानी त देखावे जवानी। बुढ़ऊ मांगे पानी त दे, अब पानी से याद आई है, बतावा, एक सुबेरे कमाई है काटे बदे, उ वाला पूरा खेत काट ले आए, इहू में हाथ लगाई दी। अब के काहे कटवावे बदे केहू पानी तक पूछे ना आए, चली जौन पूछ ले पनिया पिए कि ना पिए, कैसे काव। बारे हमरे घरे के लोग, अब भइया भौजी ना आवत हन, कम से कम पगलेटिया के तो आवे के चाहे। उहो घर में घुसुर के बैठी बा। आदमी परानी के ना खियाल बा, हमार आदमिया का करत बा, पानी पिए कि ना पिए, पियासा बा कि ना पियासा बा। एक कप उड़ात है। का रे? का चाहत है? मरे चाहत है, मरबा? हैं? नहीं, का चाहत है कि हम गड़िया घिसत घिसत मर जाई? मर जाता न, काहे न? खट के मर जाई? मर जा, राड़ हो घूमब और का, विधवा हो जाबे ओसी का। इहे चाहत है तै? हाँ। इहे चाहत है तै कि हम गड़िया घिसत घिसत मर जाई और फर्स्ट क्लास घूम? हम घरे करत करत मर जाई। घरे करत करत मर जाई? हाँ। करे? बुद्धिया तोर जौन हो चरे, घास चरे चली गया का? उहे जान ला, पगलाई गई एकदम। एक सुबेरे हम आए काटे बदे, कम से कम तके नाय काटे बदे यार, पनिया तो लेके आवे के चाहत रहा। कटवा रहे पूरा। तो मन कटवा रहे तैके हम सबेरवा बेद देत करे तैके जौन हो पानी दाना लेके आवे के चाहे ना। मतलब हम खेतवा में करी, घर में करी, भैंसियो गोरू करी, हाँ? का भा, कह देबू जौन हो छोट खोई जाबू का? कि चुचू के जाबू, छोट हो जाबू? मर जाबे हम, हम करबे न करब अब। बहुत हो गया। भगवान जाने, एक बात बताई दे, जवनी दिन हमरे गुस्से में तू पड़ गया हूँ, वो मार मारत तो है, वो मार मारा बने कि मार के तहार गाल साल एकदम लाल कई देबे। इहे कही सकत है, मेहरारू बस मारा, गरियावा, चिल्ला, ओसी ज्यादा कुछ नहीं कही सकता। और अगर कुछ बोल दे, कहे, "तै चुप रहो, तै चुप रहो, तै चुप रहो।" भगवान, सबके घरे मेहरारू है। नहीं, बड़का भैया हैं, वो अपने मेहर का तो नहीं कहते। अरे वो तो मेहर बसा है, लेकिन हम ना है मेहर बसा। हाँ, तो रह, हम मेहर बसा है। रह, हमें काम, काम मेहर बसा हम ना है, मेहर बसुआ वाला काम हम ना कह सकी। घर में मेहरारू बात सुने। घर करी, बाहर करी। छोट होई के हम जा बाहरे, बाहरे लुक, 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 कुकुरे नहीं दौड़ी और वो अंदर घुसरियान रहा है। बतियात है। पता नहीं कितना खट, खट के मर जाई। ओहो, तो माजरा यहाँ दांजा रेसी की है। दांजा रेसी वाली बात नहीं है। समझ गए, समझ गए, समझ गए, समझ गए। हाँ भाई, अब वो खाए पी के जौन है, वही रहत है, घरे में सूती है, तो तोसे का करे देख जाए? तोसे तो बर्दाश्त ही ना होत बा ना कि एक जने सूती है, हम का करे खटी? बर्दाश्त वाली बात ना, हमरो खांसी और तबीयत खराब है, लेकिन हम तब तोरे साथे साथे लगी रही थे ना। गटई एकदम जाम होई के बाटे। कह के एक दइया कह दे, वो बड़ी भौजाई हन, बड़ा भाई हन, उन्हें सब एक देखे कौनो जरूरत ही ना, तब खाली अपने काम से काम रहो, उनकर जौन मन काहे करे, जौन मन काहे करे, चाहे जिन करे, कौनो मतलब ना है, ते खाली अपने काम से काम रहो। केतना दिन रहे? मतलब वो रोज लेटी रहे, रोज हम उनका, "हेलो दीदी खाए ले, दीदी तोहार गोड़वा दबाई दे, दीदी कहत रहे, हे ई बात दीदी कहत रहे, हे नवा ढेकानवा कुल कहत कहत हमार गटई बैठ गई।" लेकिन वो एको दई आवत हिन। क्या छोटकी रहे दे, तहू थक गए हैं। एक बात हम ई बेला खाना बनाई ले। ये भाई साहब हमरे ने इतना बड़ा मेहर बसा आदमी हैं, इतना बड़ा मेहर बसा आदमी हैं, गनगरी की नाई जौन कौनो आदमी होई ही ने। जिंदगी बर्बाद होई गई शादी अब बतावा, एक्को दइया झाँकइ तक नाई यार, बोए देहन, बोए रहन, खाली एक दइया भरई बदे यार, एकरे बाद ना झाँकइ यार कि गेहूं हमार पका बा, अक्खी झंडी 12-12 बजे राती तक लिया के, "चल तई लइटिया देखा, तनी बरहवा बनाई देई।" पूरा ठंडी और कुल मतलब अपन नाश कर दी, वो सब मजा मारे। हम ना जानत हई क्या? हम ना जानत हई? तब तो नहीं पछ लेता। और एक बार हम केहू पछ नहीं लेत हई। हम खाली हमेशा देखी तक हमार घर सही सलामत रहे, सही सलामत रहे। हम अकेले खट के मर जाए। अकेले खट के मर जाए, अकेले खटत है, हम ना खटत है। हाँ, तो तू खेते में, हम घर, हम करी खेते में कोई भैंसिया उजाए थे। ई जवान नागिन देखे घरे में आइके भगवान जाने ने। पहिले सही रही, जब से आए ना पता नहीं काहे कुछ करही नहीं जात। पहिले में करत रही है भैया, जब कमाई चला जात करत रही। दाजा रेसी सरवा जवन हमने आवे बदे ना कह रहे रे। कहे, हम कहे, "चला दीदी, चल, चला खेतवा कर।" कहते हैं, "जा तू, काहे ना, हम काहे जाई?" अच्छा, मतलब ऐसे प्यार से कह रहे थे, वो तय? हाँ। हैं? हम कहे, "दीदी, चला, कानून से खेतवा में कटवा लिया।" कहे, "हम काहे जाई? जा अपन काट लिया, हमें जरूरत नहीं।" नहीं ऐसे बोले ना हमका। वाह भाई वाह, मालूम दे तू बड़ी जोनो साफ सुथरा हो। जितने पानी में तू हो, जितने पानी में होई ना, हमें कुल पता बा। ए, तू कहे कैसे बे? चला है, चला जल्दी काटे। ऐसे ना कह रहे, तोहार माछ खाए के कहत है। ऐसे ना कह, बड़े छोट के आता बावत हमरे। लेकिन ई नाइंसाफी वाला काम हौ ना, मतलब मेहरारू ले घुसुरा है, सबकर खेत बारी कटा जात बाटे, अकेले हम कब तक काटब? बाबू बाटे ना कहीं भेज दे जौन हउए। का वो भेजिए, वो कानम साफ आज उता पात मचाई देब। आज इनकर सबे कैसो आराम कुल भीतर करब। हम बोलब, हमें मना जिन किया, बता दिए तो। नहीं, अगर तू बोलबू तोहरा मुँह सी देब। सूजा लेबै, मुँह सी देब अगर तू बोलबू, पहले बतावत है। बोलू जिन। आज मतलब इनकर सबे मने करब। हम बोलबे गलत हो जाए। इनके सबे मने कई छोड़ा बात। जितना ऐसो आराम में इनकर सबे भीतर करब। पूरा खेत काटे, आधा हम काटब, आधा ये कटे। हाँ, तो एकदम दोनों पद वाली बात। ई वाला छोड़ दिया, पूरा काट नहीं, उधर वाला हम सब पूरा काटे रहे ना। चला, हाँ, चला, चला। हँसुआ रहाई देब खेतवा में। चल। आज बताई। ए, या देखा, या देखा, सार दिन भर सारे खटिया खेत देख ले ने, नवा बिना गयो ना, आई सारे लीडो खेल खेलने के घोचाई करेंगे। जब हम सुबह चलब ना, मार कर यहाँ टेढ़ हो जाए। इना तरीके से करिए, ऐसे के चली, ऐसे के चलबे करब। हाँ, ये कुल देखा, लूडो खेले वाली बात हो। आवा अब लूडो खेलें, हथौड़े रखे, जहाँ जैसे लूडो खेलें, मारबा तोड़ के फूट जाऊंगा लीजिए। आवा लूडो खेले। का बाबू? अरे, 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 हमारा दादा बड़ा, अरे। नहीं, नहीं, ले, बकचोद रे, दे, करे के मुझे तो नहीं रे। हाँ? अब ये कुल होए घरे में? पहले ही बता, काहे को जतरे बता, नहीं, पहले बताओ, ये कुल होए घरे में? पहले ही बताओ, जतरे काहे ते बैठे है के? काहे बैठे थे? हमार हाथ दबाई ना, कड़ी को बाहर का कड़ी दिमाग खराब हो गया सरवा एकदम। कैसे तो दिमाग खराब हो गया? हाँ, दिमाग ना खराब हो जाए, हम आदमी नहीं है। करे पता है, दिमाग खराब करके देखा थे। हम काहे खराब करी? हम का करब? हमें कौन कर्ज लाग बाटे? नहीं, तू का करे खराब करबू? हम का तू तो जौनो खराबे नहीं कर तू। हम का कहे, जौन सही रहा, वही कह रहे हैं। कवन कहू, काऊ सही रहा? का हम अकेले खट के मरी, तू अकेले खट के मरी? बाबू, ये बतावा, माजरा यही बा का अकेले जौनो भाई, इतना परिवार बा, परिवार में एक आदमी सीधा सीधा कहे। हाँ। छोट कानू से बाहरे काम करे, बड़ी कानू से आराम करे। ई बतावे, हाँ। परिवारवा में सब बा, अगर सब मिल कमवा करे तब सही बा कि एक दिन गड़िया घिसत घिसत मर जाए? वो सब चाहते हैं मर कमवा सही पड़ी। तो सही बात है। ई लगी बोला हंडिया बसारी के। नहीं, वही देख ले, बतावा, हम एक सुबेरे के निकला है। हाँ। के कहा है, जोनो कटवावे बदे, उहाँ के हमें पनियो दाना लेके नहीं पहुँचा। और सब पूरा दोपहरिया भर मजा लेते हैं, ये मजा लेते हैं, वो तीनों जने मजा लेते हैं। तू तो मान ले पुरनिया आदमी है, ना करबा जोनो उतना करे है, खिया जिया चले। लेकिन ये सबे तो कह सकत हैं। तो कहा थे, हड़िया के लगे बुलाई ने पहले, बुलाई दे। ई कुल काम हम कुछ ना कहब, तू घरे गार्जियन है, तू जवन तवन कहा। हड़ियावा करे टीरे निकल बाहरे। कर कुछ हो जाए, हम तो राड़ होई कि ही बैठी ए, हड़ियावा करे। अरे, तू है चाहत हऊ राड़ होई कि और कुछ ना है। देखा है ना, सुनता है ना, पता नहीं कभी का घर में घसर घसर करत है नुई में। कतौ सरवा बेड़े के आवाज, कतौ चूड़ी के आवाज, कतौ लुग्गा के आवाज, पर्र पुर्र आवाज था। हाँ, पता नहीं कभी का, अब सुनबे ना करी तम, लेकिन कारण टेटी नहीं लेती ने। हाँ, टेटी नहीं लेती। बाबू देखा, एक बात तुम्हें बताई दे, अगर यही रवैया रहे अपने घरे के ना, चली ना पाए। सुना, हम रही चली ना पाए, भगवान जाने, जान लग सब बिखर जाए, जौन विकास थोड़ा बहुत होता ना, एकदम खत्म हो जाए। तो सही कहते। का रे सुना सारे, कर सारे नहीं थे। देखा, देखा, सारे ठेड़ियावा, देखा। मिल जा, चिल्लात है ऐसा लगा बहुत खटे घर में सारे। कितना खट तेरे घर में बताओ रे, बोल। लेकिन तू का चिल्लात है, ये बताओ पहले। हमार नाम ना करेठी ना, हमार नाम भुचुली। हाँ, हाँ, हाँ। आज करेठी कह दिया तो ना करेठी, करेठी जावे करे, पुरुखी में नहीं। बतिया से तू का चिल्लात है, पहले बताओ राजू। बतिया ये हम, इन्हाने का करते, तो का करते, कुछ समझ में आवत है फेर में, बोल। तो इन्ने दिन भर सारे सोवत है, इन्ने दिन भर काटत है, 50 बीघा बोवा, उके काटे। हाँ, ऐसी समझाया धीरे धीरे से। हाँ, बोल। लेकिन बोलब जरूरी है? हाँ? गार्जियन जब बैठन त ये बोलब जरूरी है? नहीं बोला जरूरी है। बोला। हम कहा थे गरन बेगाना काटे के अपने काटे गरन। कैसे आप, मतलब ये काटे ते खाओ? हाँ, मतलब तो अकेले खा जाए खाए। ना, अकेले हम ये काटे ते खो, दोनों मिले खो, दोनों ने खो। खाए खाए हाड़ निकाला मोटा। लेकिन राजू, ऐसा नहीं मोटा, नहीं मोटा तो नाने, मोटा। ऐसन बोला नहीं तो नहीं मोटा। मोटा तो नहीं खाए खाए। हाँ, तू मोटा। कितना करता हूँ, हम नहीं देखा था। ये तो 4 बजे उठावत हमें कि जाई खाओ कह दे, हाउ कह दे, हाउ कह दे। 4 बजे उठे, बर्तन माजे, धोए, माजे, आवाज अपन बंद कर। खाली जाबू, चाय बना ले, आवाज अपन बंद कर। कुर्र देनी मारबू, सब चाय वो नहीं देते ना, हम देते। हाँ, एकरे तो आज पहले, एकरे तो पहले। कहीं कमाई बोला। ऐसा ना भैया, पहले हमार बात सुने। अगर ज्यादा तब जवन रवैया फाने है ना। बैठे तो हमार बैठे, तोहार ना बैठे। ए! समझ इन टेटिको ज्यादा। हाँ, तो वो सब टेटिया। ए, हट! आवाज निकला, वहाँ जीभ काट ले भाई। अरे जीभ का काट ले बा? फन काट के लपलपाओ से ऐसा डस लई है। अरे भाई साहब, ये जोनो डेढ़ही ना है, ना नागिन है। ये देखे काट ले ना, लहराव नहीं आए। इनका तो आवाज ही नहीं सुनाता। आवाज नहीं सुनाता। तो कानून ठेठी डाले हे भगवान। लगाए है ना। हम तोरी मतिन ना चिल्ला चिल्ला बोलत है। अरे, अरे, तू कहाँ चिल्ला? देखा तो कितना चढ़ा बा। नहीं बोलत हूँ। अरे शांत रहा, बात का ई बतावा। बात देखा भैया, यही बा, अगर अपने घरे के यही रवैया रहे ना, तो एक्का ईंटा बचे ना। लेकिन का दिक्कत बा अपने घरे? अरे दिक्कत काहे के ना है भाई साहब, बाबू तू हेरावा पहले, हेरावा। तू मुखिया है, तू बीच में बोला भाई। जवने हिसाब से फानन खा के एक सुबेरे सुतत हैं, हैं? अच्छा। अब ये आपन जौनो खाए के सुतत हैं, अब भाई साहब बुरा जिन माने तो हम खाए के सुतत हैं। हम का खाए सोइत है? 4 बजे उठा देत है। 4 बजे उठ के का करू है? तू 4 बजे खाना पीना माजो धो, कुल करत है कि नहीं? ई सुन, आज हमने तय खाब निहारत है सारे, तय कर हम सब बियाह शादी किए। एक चीज ये काहे ताना मारत है यार? काहे के एक चीज ताना मारत, बियाह शादी, बियाह शादी करे, बियाह शादी करे। अगर बियाह शादी नहीं करते तो हम रड़ुए रहित का? हाँ? ना बोला। बाबू, ये बियाह करन, तू बियाह करे, साफ साफ बतावे। हाँ, बियाह करे हैं। मतलब ही बियाह करे हैं। ए बाबू, ए। बियाह करे ए, मेहर ना है, इनकर महतारी हैं, जौन सिखाउन तौन सुनत है। ए, तार सास है। सास है, ये तो। करे सारे, जब तोने खड्डा था, तोने का करे खात है? बोल। हम तो ना एकर देखते आवाज निकला तो पकड़ पकड़ बोले चली जात है। तब खाली बोलते ही हैं। अब ज्यादा जिन बोल, बस। ए, नहीं होगा तो, बोल दबा। ए, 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 देखा, ए, ए, ऐसा ना बाबू। चुप रह, हट। बाबू, ऐसा ना। चुप कराओ थे, वो अपने मेरा ए, अबे मारे, मारे ना, चुप करे, अबे मारे। हाँ, मारे, दिमाग खराब। खाना बना अरे, शर्म करता भाई साहब, तार छोट हवी। समझे? हाँ, भौजाई ना है तार। हैमस के नाते ऐसन खाना बनाई देते, पानी एक झउआ सब्जी में बढ़ा देता। दाल दिखाता ही नहीं सरवा। पावत है, तोहरे तो अटकत है, लेकिन तबो थरिये साफ हो जात है। तू तो खनवई निहारत हूँ, जब सायो खाली खनवई निहारत हूँ। तू का निहारत हूँ? हम तो कुछ ना निहारत। का निहारत हूँ? ए भाई साहब, जवन कहे को साफ साफ तू का कहे चाहते ई बता। साफ साफ हम कुछ नहीं कहे चाहते, हम यही कहे चाहते कायदे से रहा, जवन खेत बाड़ी में सब जने मिल के काटे। तो हम चले, ना उ चले, ना उ चले, हम उ चली, सब चले, सब जने काटे ही। ना, वही रात हो जाए तब आई करे, तब खाली अरे घमवा, घरा केतना बनावे के बा, केतना खियावे के बा, हैं? बाटी चारे पाँच जने ने, कई जने हैं? हाँ, तो कमवा उतना रहा था। यार सुन बतिया सुन, गोरू चौवा देखे कोयर सोयर वाले ऊ के करे चला करे जात ही, कुल करे जाइत है। हाँ, कुल हो जात है, समय से शांत रह तू भवानी, नहीं तुम्हार खोपड़ी बाहर घसक गया, बहुत बेकार हो जाए। हम चीन्हे मत के है। तो घावे करे, जब करवाई देते तब ही ना। ए, देखा भाई, हमार दिमाग अगर सटके पाए तो कुल गड़बड़ाई जाए। ए, ऐसा रहो ना, ए। अगर हमार दिमाग सटके पाए तो चुप है, चुप, चुप ना। अब 20 गवा ले हुए। हम ना। ए! बहुत बहुत जात रे। एक काम कर, ना तय घरे जाबे, ना घरे रे, तय ना रे, तब करते मान ले। अब तूने 2 मिनट को मिले जा। हाँ, बाबू सही, एक नंबर, सब काटे, सब काटे, सब खटे, जे ना काटे, वो ना पाए। हाँ। खत्म। नहीं, हम कटबो ना करब। वो वाला खेत पूरा काटे रहे, अब हम जाते माजब धोब, हम ना जाबे खेते में। ना, हम सब ना काटे जाब, ना ढोवे जाब। जा काट ढोक ले। खाली गुचुलबे। खाली खावा तू। खाली गुचुलबे। खाली गुचुलबे। खाली गुचुलबे। तू गुचुला, तार मेहरारू गुचुले। बोलत है। बोले ना चाहत रहे, तू जरा वो दिमाग खराब करता, बोला कुछ नहीं। तू खावा। कहो बाबू, ई बतावा। नहीं, तू खावा। इतना दिन हम सब खेतवा में खटत रहे, तब ए ना खात रहन, ए ना खात रहन तब। नहीं तो काहे, हम 2 हफ्ता मारा। सारा मुँह लाल हो जाए। हट! अपना तो ना, बोला, हमसे बात तू खाबा। लेकिन हम खेत में जाबे, माँ तो ज्यादा काटे। तू खाबा हो। देख ला, खेते में हम सब ना जाबे, तू सब काटे पीटे लइका, बल्कि हम सब दौरिया ही कह देबे, खेते में ना जाबे। मतलब ई कौन बात है भाई साहब? हम सब दौरिया ही कर नहीं, ई कौन बात है? मतलब हम सब काटी, एकरे बाद खाली दौरिया ही करे जाबे। हाँ, इनका चिल्ला जिन इतना। हैं, खाए बदत ना कहबा जो ना कोई। ओकरा काहे ना चिल्लाएंगे? बाटे। देखा तो का कितना मेहर मन बढ़ाए बच्चे। ए भाई साहब, हमार मेहर नाहीं मन बढ़ाए बा। ए, अरे भगवान, तोहसे तो एकदम हम हार गई। तोहसे एकदम हार गई हम। एक हार गई। मेहरारू खड़ी बा, आवाज तक ना आई। अरे तोहार मेहरारू आवाज कहाँ से आए? जब ई मेहरारू रही तब ते, इंसान रही तब ते, ई तो बा नागिन, लपकौआ नागिन है, ये जीभ निकाले लग, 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 लग। आज नागिन होई गए। नागिन। तू काटे ला गहूँ काटे। तू गहूँ काटे पहले, चल। आज नागिन होई गए। जौने बच्ची जुल्फी झाड़ झाड़ करत रहे। हमसे बड़ी ये नहीं बनत है, जन जब से आई हन खेतन से तब पकड़ पकड़ बोलत हन। सब जानी ना। केतना दाई, केतना दाई करत हिन। देखा, एक चीज तोहे बताई दे, एन्हे से बेके तो मार न पाइबे, और तोहे हम एकदम मूंज काट मारे, और वो मार मारे, वो मार मारे, ना तो हड्डी गोड्डी एकदम तोड़ दे। देखा, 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 देखा। अरे, अरे, हाँ, हम तो क्या कर, तू हमें मारत है? जब तोर मेहरारू सारे में ठेला बा, भाई मुँहे कन मार डाले, ते मार सारे के। ऐसे तोर मेहरारू करे। हट जावा, बोल, हट जावा। खाली हम ये सुनत है कब से, जब से खेते में आए हैं, तब से खाली एनही बोलत है। हाँ, बड़ी एनही खात है। खाली तब लुलु, लुलु करत है। देखा, या नागिन वाला असर छूटे ना, माल लबलबाई के निकाल दीन हो। हम ना जानत रहे। छोड़े चालू। हम ना जानत रहे, आज पूरा घर नाश करी है। घर नाश करी, इनसे बर्दाश्त ना होते। ए, जब तक रहे, तब तक संभारे रहे। इनसे बर्दाश्त ना होती, ले दे काई बाटे, गहना गुरिया, पैसा कौड़ी, जितना कुल ले, ने खाली बर्दाश्त ना होते। इनका जौन माई बाटे, उहो नागिन बाटे, जौन बाप बा, उहो नाग बाटे। खाली डस रहबा, कैसे तो ना डस। अब समझ में आए भैया, तय कर हमें जाने, तय एकरे गहना गुरिया फिदा हो, तबे भौजाई का डांटत। ना, ना, ना। नहीं, जलन होते। जलन होते, तोहूँ जलन होते, ना उक जलन होते, तोहसे खाली जलन होते। घरे का आई गए, हमने जो ना भिखारी है। पानी बरसला, देख, तय करे, ए, बहुत, तय करे ससुरारी वाले अमीर हैं, तय करे लिए, हमरे लिए नाहीं हैं। हाँ, तो भाई, खाना सब हाँ, तो अपने ससुरारी घमंड जिन हमें दिखाओ। नहीं, घमंड हम ना दिखावत ना, वह दिखावत ना, घमंड हम ना दिखावत है। बड़के घरे खाई। ना, बड़के घरे खाई, ई बात सही है। बड़के घरे खाई ना, खटबो करथिन, जाबो करथिन। ए, कहाँ जाथिन, बतावे? कहाँ तो जा, जिन जाथिन ना, के कहाँ जा? खाबू कहाँ से? खाबू कहाँ से? काटा हो, काटा, दुनो जने काटा। मेहर भतार काटा। बोलबे? कैसे ना करूँ, घर में रहाई ना हम। घर में ताला मार देबे, लागे हम घर में ताला मार देबे। तोने दूर वाले घर में ना रह देबे। नहीं तोने कटे, तो ना कटबे। जैसे तार बेटो, वैसे ना तार बेटो। नहीं तो काटे काम कर, धंधा कर रहे। जा काटे कर, सही कर। ऐसा ना है बाबू। जब से तब से ए, बाबू, बाबू, सौ में सीधी एक बात, गेहूं जितना बचा बा, ठीक, हमने एक्स्ट्रा काटे हैं, हमने वो पूरा काट देब, लेकिन जौन बचा बा, आधा ये सबे कटही, आधा हमने काटब। हाँ। बस। हाँ। फाइनल। कटबे रे, फाइनल। चला। काटे नहीं जा, भले जा बांध के ढोलिए दाएं जब काटे नहीं जा। मतलब ई कौन बात हो भाई साहब? अरे ई कौन बात कर दे, छोटो जब का तू? अरे यार, हम कटवाओ ले, बढ़वाओ ले, ई कौन बात हो? मतलब तू जाबे, हम काट दे, तू जाबे बांधे दो। वही क्या है? देख, बता देत है। एक काम करते, मर जो, तोर मुँह, हमारा मुँह देखा बा, मर, मर, मर हरामजादी। ओ, बे, बे। तई के हम मना कर दई, बोल जिन, अपन आवाज निकार जिन। तई बोलबे ती हो, जौन हम अमीरी देखावत हूँ। मना की होता, जैसे कपारे पे चढ़ के न चिल्लाती। ए, त काटे जाबे कि नहीं? ई वाली बताओ, काटे जाबे कि नहीं? काटे ना जाबे, बताओ, तके घर में निकाली हम। नहीं, जौन बतिया का थन मना कर, मना करे तो आज कपारे पे चिल्लाती। एक काम करा है, खड़ी जिन रहा, खूंटी के नहीं खड़ी जिन रहा, जा हंसुआ लेके आवा। हाँ, जा। ना जाबे। हंसुआ लेके आवा, चला काटे, चला। ए, कह दिया हम सब न काटब, न काटब। काहे खाथवा लून देवे घ्याव का? कैसे, कैसे ना कटबे, कैसे ना कटबे? हाँ, बोल, कैसे ना कटबे, बताओ। एक साल गेहूं काट जाए, बड़का भारी पड़े लगा, नहीं बतियावत है। चाहे एक साल काटे, चाहे एक महीने काटे, दो महीने काटे, लेकिन हम सब काट दे, एक साल गेहूं अच्छा, अच्छा, अच्छा। मतलब हम ना काटत रहे। का काटत रहे, का काटत रहे, हम ना काटत रहे, 10 बजे तू सुतत रहे, 4 बजे रात से 12 बजे तक हम काटत रहे। जा खाली तनकी लुक छुआ के नाम का चला उतना काटत रहे। फांसी लगा देता, मर जाई। चला, अरे, मर जा, तू जा, तू मर जा। जा, तू हमार घर सुधर जा। हाँ। हाँ, तू पिंडा पानी देबा, सारे मिट जाऊ, मिट जावा, तू पिंडा पानी देबे। कौन पट जावा, हे मिट जावा। आपन जीभ जो बटोर ले। हंसुआ कन के आपन जीभ बटोर ले, अगर अब हमार दिमाग सटक के भगवान जाने ना, तो जैसे तहार जीभ ने जीभ निकरे, वैसे मारब खच दे निकल जाए। हाँ, हाँ, काहे जीभ काट ले भाई तारा। ए, ना काटे, तोहरो काटे। एक्कौ जनक न सेटब, तोहरो काटब, एनहु काटब, केहू आवाज ना सुना जितना ए पोखरत है। ओकर आवाज ये नगर ना सुनत है, ये का बोलत है? ये पकड़त है, ये नहीं पकड़त है। हम नहीं जानी। सब काटे, सब। सब काटे। सब काटे, सब। सही नहीं बोलत है, का गलत बोलत है? सब काटे। चल घरे में गेहूं सब निकट, चल, जाए दे। अरे, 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 अरे। चल आराम कही जाए। हम ना जाबे यहाँ, नहीं तो ऐसा ना है बाबू, ए, जात है ना, हम काट के पूरा ले लेबे, एक्कौ देब ना जाए, अब जाए। हाँ, पूरा काट के ले लेबे। आजो साल के तई। हम आउ जाते। हेरा बाबू, बाबू हेरा बा। का कहे? कुल काट के ले लेबे? हाँ, ये कहे? इतनी ससुरारी गर्मी, अमीरी वाला बच्ची बात छंड। नहीं, पहले हमार बतिया सुन ले। जात है काटब हम, ठीक बा ना? जात है काटब, तू खाली अपन मेहरारू लेके सुता, जवन काटब हम कुल ले। बात खत्म। कटबो न करब, आधा लेबो करब, जे बोले मरबो करब। मतलब खटबो न करबा, कामो न करबा, चाहे जवन हड़ियाई के। हाँ, आधा लेबो गुचुले बदे चाहे। तो हई तो बाटा एक है। अब बच्ची इतना रुआब जिन जा रहा, न गिरा के बाहें काढ़ब तो है हम। ए, काढ़ा, काढ़ा भुलाई जाब के बड़ा भाई है, तोसे पहले नहीं मारब हम। तोसे पहले नहीं मारब, इनकर जीभ काट लेब हम। चला, हाँ। इन्हें पहले समारे। पकेला के। अब न जाइब काटे। हैं? न जाबा काटे। जाबै। न जाबा। काटब, अब कुल ले लेब। कुल लेब हम। अकेले आइए ही सा लेबे, चल घर में तू। जैसे सब नहीं, काटब, कटबो न करब, एकरे बाद लेबो करब, जे बोले मरबो करब। अच्छा। अब शांत हो जा, मरे नहीं जाए, काटे। मरबे? न गिरा के काढ़ बाँह तहूँ के हम। मरबे? और का करब? ना चलबे? ना चलब। ना चलबे? ना चलब, का करबे, ना जाब। ना चलबे? ना जाब, का करबे? हाँ, हो, गुचुलबू। हाँ। गुचुलबू, बोला। ए, गुचुलिए हमसे। गुचुलिए। हमसे बतिया, गुचुलिए। भगवान कसम खा के कहत हई, न तू गुचुलबा, न हम गुचुलब, केहू न गुचुले। चाप दे पूरा खेती, जौन सुलुग जाए, राख हो जाए, फूंक दे पूरा गेहुँआ, एक अन्न बचे न देब घरे में, हम पूरा फूंक देब खेतवा। हाँ, हाँ, जो, जो। फूंक देब आज हम पूरा खेतवा। हे बाबू, हे बाबू। फूंका पूरा खेत फूंक देब हम। पूरा खेत फूंकब हम, पूरा खेत। देखत रहा, जितना तोहरे सब गाड़ी में चर्बी बा ने, जवन तोहरे गाड़ी में चर्बी बा, जवन तोहरे सब गाड़ी में चर्बी बा ना, पूरा चर्बी देख हम कैसे छोड़ाई थे। ए! खाए बदे मारी नहीं सबके, खाए बदे। खाए बदे सबके मारी नहीं। छोड़ दे भाई, आग लगाई दे। बतिया सुन, छोड़ दे। बतिया सुन। चल, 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 खेत में। ए, ए, काम करा। कतौ जाए के जरूरत ना हो। कतौ जाए के जरूरत ना, पूरा हम फूंक दे, बर जाए, पूरा फूंक दे, पूरा फूंक दे भाई, मर जाए भाई, पूरा फूंक दे। चल, ए, ए, चल, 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 खेत में, चल, चल, ऐसे चल, चल, ए, चल, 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 ए, बाबा, खेत में साथे। हमार साथी दरवाजा बंद कर भैया। चल, ए, चल, चल, फटाफट सब के जो घर रही है। बाबू, चल, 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 साथे आओ। हम जाओ भाई, हम पहले जाओ भाई। चल। हम पहले जाओ। आवा। का थे, हम चली। चल थे। क्यों रे?